का करी जी, तू कहाँ चला गया हमका छोड़ के ये हालत में? हमार एको बारी तुमका सुध नाई आई कि हमार का होए। हमार इतनी बड़ी जिंदगी कैसे कटे अब? ए चिंकी के बप्पा, चला आवा। कुलच्छिनी डायन कहूँ के, हमरे बेटवा खाए के तोको बैठी हो छछंद करे। हेलो, अपन बिटिया उटिया, हमसे नहीं संभला गया है। चिया, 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 चिया करतिया है। बिटिया छोड़ दी हमरे लगे, अपना आके हियाँ बैठी है मुँह बनाए। का करी जी, अपने बिटियो के याद तुमका नहीं आई, चला गए ये कदर छोड़ के। अब कैसे इनका जियाइब खियाइब हम, कौन उपाय लगाई? ए माई, अब हमसे खावा पियब नाही बने, समझू कि नहीं? जाके कह दे हियाँ ढोंग ना करे बैठ के, और खावा पियब बना के धरे। हाँ, नाही तो जब देखा तब रुदना पसारे रहत ही बैठ के। जब तक भैया रहे तब तक रोज उनके जीव का करकच कीने रहत रही, रोज करकच कीने रहत रही। और जब से चला गए तब से उनके नौटंकी सूझी है, काम न करे के बहाना मिल गवा है। जब देखो तब मुँह बनाए बैठी रहत ही। हम थक गए हैं काम करत करत, बताए रहे हैं। अब हमसे कुछ होए वाला नहीं ना, हम कुछ काम बूत करे नहीं जाबे तुम्हरे घर के। तुम कहाँ चला गया हमका छोड़ के? जब से तुम चला गया, तब से कौनो कदर नहीं ना हमारी ये घर में। एक नौकरानी की तरह रही थे, नौकरानी की तरह। केहू समझे वाला ना है, ना हमारे दुख तकलीफ, ना बूढ़ा समझे, ना और केहू समझे। घर में केहू परिवार नहीं समझे तो दुख तकलीफ। केहू का कौनो फर्क नहीं पड़े वाला है। हे अम्मा, हम तो कहा थई कि इनका यही लागे घर से निकाल दियो, जानी कि नहीं? अब ये है, इनका बिटिया है, कि ओके खर्चा बर्चा उठाई, बियाह का बड़ी हो जाई, पढ़ावे लिखावे के पड़े, शादी बियाह करे के पड़ी, सबे तुम्हरे मूड़े पे भार आई जाई, के देखे वाला है? कहो बहिनी, ई कौनी मेर के तुम्हार पतोह है? देखे से तो कहीं न पाए कि एकरे ऊपर इतना दैवी विपत्ति पड़ा है। देखो तो, कैसे बढ़िया हरियर कचूर साड़ी पहन के बैठी है। बतावा, जेकर मर्द नहीं रहते, ओके मेहरारू ऐसन साड़ी पहिरत ही? काहे नहीं सफेद साड़ी देते इनका पहिरे खातिर? ई का कहा थू तू बहिनी, कौने करेज से देई हम सफेद साड़ी? हमार बेटवा चला गा, हमार हीरा चला गवा, हमार परनवा निकल गया बहिनी। अरे बहिनी, कुल हम समझत बूझत हई, मुला हमरे सबके ई परंपरा नहीं ना। जब आदमी नहीं रहते तो उनका मुंडन करा के देख चाही। अपने पतोह के बार तुम छिलवाओ, और न हुआ तो हम मेहरारू बुलाई दे छीले उले खातिर। ए बहिनी, रहाई दे, बार बार न छिलाओ हमरे पतोह के। बहिनी, तुम्हार बेटवा नहीं ना, कैसे के पालन पोषण होए इनके बिटिया के, और इनके। अब बहिनी, हम का करी, हम तो कुछ सोचिन विचारिन नहीं पावत ही। देखो, हमार बात मानो, एका पठाई दियो एकरे नैहरे, एकरे बाप महतारी के बलाई लेव जो केहू होई। हाँ, पूरी जिंदगी भर का फुर्सत पाई जाइहो, नहीं तो तुम्हार और एक ठी बेटवा है, और हियाँ रहे तो ऊंच नीच होई जाए, तब तुम्हरे माथे पर पूरा कलंक आई जाई, समझ लिहो। हाँ बहिनी, ई तो हम सोचबे नहीं भवा। फुरे कहती हूँ, एका एकरे नैहरे पठाई देई, बस बहिनी फुर्सत पाई बवाला से। हाँ बहिनी, हमरे एक ठी बेटवा, एक ठी बिटिया है बहिनी, बियाह है का। वो सयान है बिटिया, सयान है, भियान केहू के मन में कुछ भी बस सकत है। बहिनी कह दिन जियब, फुरे कहू बहिनी तुम तो। हाँ तो यही के मारे हम कहें तुमका बताई देई, तुम्हरे बुद्धि में तो ई सब बात अउबे नहीं करते। सुन जुल्फाही, एक काम कर, अपने बाप महतारी के लगे फोन फाटा कई दे, अब आवे तोका लेके चला जाए, हमरे खिया से चली जाओ तुम, तुम्हार हमरे खिया कौनो जरूरत नहीं ना। हमरे बेटवा का खाई लियो, हमरे घर भर का खाए पे लपटियान हो बैठे बैठे। अरे तुम अपसगुनी हो, अपसगुनी, हमरे घरे में सूट नहीं कियो। जौने दिन से गोड़ धारे हो हमरे घर में, वही दिन से विपत्तियाँ आवत है एक से एक। जाओ हमरे घर से, तुम्हार कौनो जरूरत नहीं ना हमरे घरे। ई का कहा तू सासू अम्मा, हम इतनी झीन भर के बिटिया लेके कहाँ जाइब? हमार कहाँ घर दुआर है, हमार तो इहे घर दुआर है। महतारी बाप जब शादी बियाह कइ दे तो हम उनके घरे काहे जाई? जब सुख में उनके घरे नहीं जाए के पावत रहे तो दुख में काहे जाई? अब तो महतारी बाप नहीं ना, भाई भौजाई केकर होत है, वह कहाँ से पूछे वाला है हमका? हम ई सब कुछ नहीं जाने। अपन बिटिया उठाई लो, अपन झोली झंडा ले लो और निकल जाओ हमरे घर से। हमें तुम्हारी जरूरत नहीं ना, बोली देहन ना। ठीक है सासू अम्मा, आप निकाल दिया था हमका घर से, कौनो बात नहीं ना। भगवान आप सबका सुखी रखे। हम जात है, जहाँ हमार किस्मत लई जाई है वहाँ जाबे। का करी बहिनी, हमरो जियरा तो कचोटत आया है, गोदिया में झीना भरे के बिटिया आया है, मुला हम करबे का करी, हमहू तो नहीं रख सकित। हमरे आगे दुई ठी गेदहरा है अबहीं बियाह का, अबहीं जवान जियाने है बहिनी, कहूँ जाए के ठेला ठेला लाग जाए, शादी बियाह कई के आपन सुखी रहे। हमरे खिया रहे बहिनी, तो एकर देख देख हमरो मना दुखी होत रहे। भेजक तो मना हमारा नहीं कहत रहा, मुला करबे का करी, बहुत कुछ ऊंच नीच सोच के बहिनी हम ऐसन कदम उठाएन है, इतना कठोर वचन बोलेन है, ताकि हमरे घरा से डोली जाए, चली जाए अपने नैहरवा महिया। ठीक है सासू अम्मा, गोड़ लागत है, गोड़ लागत है बहिनी, अब हम जाती है। जाओ जाओ, गोड़ ओड़ लागे कौनो जरूरत नहीं ना हमरे। का रे माई, भौजी कहाँ चली गई? नहीं देखात है। बिटियो नहीं देखात है भौजी के। अब आज हम ड्यूटी से आए तो चाहो पानी लेके नहीं आई भौजी। आखिर गई कहाँ भौजी ये हालत महिया? देखा थिया माई, इनका बहुत पड़ा बा भौजी के। ले भगाई दो भौजी के हियाँ से। कौन जरूरत है भौजी, भौजी के माला जाप करत हा? 20 दाम मिनहा किहे रहेन ना, ओकर चंडालिन के नाम नहीं लिया का है तुम्हरे लोगन का? हमें निकाल देहन घर से, गई। कहो माई, पगलाए उगलाए तो नहीं गए हो तुम? जानित है, यही चुड़ैली का काम है सब। हाँ, तुम्हरे लगे बैठ बैठ तुमका हमेशा सिखवत पढ़वत रहत है। बताओ, ये हालत महिया भौजी का घर से निकाल दियो, हमसे को आकर पूछे रहू माई? यमा तुमसे का पूछे पछोरा गया है? ये घर का मालकिन हम होई कि तुम? जो मन में आई तो न करब हम। का केहू से पूछे पछोरे की जरूरत नहीं है अबही। बताओ, तबे तो हम सोचते नहीं कि भैया का बिटियो नहीं देखात है, भौजी नहीं देखात है। मान लो भैया नहीं है, भौजी तो है, तो उनका तो रखे के चाही घर में। या हम तुमका बताई दिया था, हम माई से कुछ नहीं कहें। माई के जौन मन में आवत है तौन करत ही माई। और अच्छा कि उनका निकाल दी घर से। बिहान को उनके बिटिया के पढ़ावे लिखावे के पड़त, उनका खर्चा के उठावत और उनके बिटिया के खर्चा के उठावत? आखिर तोहरा तो शादी बियाह करे थे, नहीं कि भौजी यही तो तुमका कुछ करे देंगे उनका ताई। जा माई, एक आखर हमसे पूछ लेक रहा तुम्हरे लोगन का, तोहरे लोगन गजब नाक काट लिए है। जाथन भौजी का हेरे, बैठो सब जनी। हेरे काम नहीं ना होगा, बताई दिया था तुमका। ए भौजी, भौजी, कहाँ हो भौजी? आओ बिट्टी, चलो बैठो, पानी दाना करो। अरे हम तुम्हरे भैया के भेजहिन वाली रहेन, हम कहन बहिनी पंचमी आवत है, जा बहिनी के ले आवा। मुला अबहीं तोरे भैया फुर्सतिये नहीं पाए ड्यूटी से, अब कहियो छुट्टी उट्टी होते बहिनी तो जाते आने तुमका। हाँ, दुइ चार दिन अपन रह लेते हो आराम से। हे भौजी, हम दुइ चार दिन खरती नहीं आएन है, अब हम कहीं नहीं जाबे भौजी, कहीं नहीं जाबे। ई का कहत हू बहिनी, का होई गवा? कैसे नहीं जाबू, मने कि अपने ससुरवा नहीं जाबू? नैहर में क्या क्या पार हुआ है बहिनी? ए भौजी, हमरे गोदी में ठी छोट के बिटिया है, ओका लइके हम कहाँ और जाई? हमार सास, हमार नंद, हमार देवर जेठ सब ही मिलके हमका घर से निकाल दीन है। कहीं तुम्हार कौनो जरूरत नाहीं ना हमरे घर में। जब हमार बेटवा नहीं ना तो तुमहू न रहो हमरे घर में। तो हमरे कौनो रास्ता नहीं देखान भौजी, तो हम कहें चलते ये भौजी भैया किहाँ अपने ठौर ठिकाना मांगब। ये बहिनी, जब ससुरे में तुम्हार ठौर ठिकाना नहीं रहा, जहाँ तुम बियही गौना ही गए रहू, तो नैहरे में कैसे ठौर ठिकाना तुम्हारे मिले? और देखा तो बाढ़ बूना के दिन है, खपड़ा नइया कुला पुने चुअत है, कैसे कैसे हमरे सब जिंदगी बितावत है, तो तुमका कहाँ रखियो तुम्हरे बिटिया का? अच्छी मनसेधू बेचारा ड्यूटी न करे तो हमरे लोगन का खाए के न मिले। ए बहिनी, तोरे ससुरे कवन कमी धाई है जौन तुमका घर से निकाल दिए? इतना सब बड़ा मनई है, तब एक ठी नाती न पतोह नहीं रख पाए, तो हम कैसे रख पाउब बहिनी? हमार तो स्थिति तुम जानते हो, और चार प्राणी है घर में, दुई लोटा, दुई थरिया, दुई गिलास आहे बहिनी, और दुई ठो खटिया, कैसे कैसे सब निर्वाह करी थे आपन। का कैसे रख पाई? हमरे बात के बुरा ना मानियो बहिनी, नैहरे वैहरे केहू के गुजर बसर नहीं होता है। ठीक है भौजी, कौनो बात नाई ना, तोरे सब सुखी रह जाओ, हमका और कुछ नहीं चाहिए। जौन भगवान हमरे ऊपर डाले हैं तौन तो हम निभाबे करब, कैसो नाई कैसो। भैया भतीजा केहू नहीं देखाता है, एक दो बार मुलाकात कर ले, देख ले, पता नहीं फिर कहियो लौटी वौटी कि नहीं लौटी वौटी। जात है भौजी, परेशान न हो हमरी खातिर। हाँ ठीक है बहिनी, जाओ। ई नहीं कि डोली जाए हमरे लगे से। हाँ, यहाँ खड़े खड़े आपन विपत बतावत ही। नहीं हो, दुखिया के लगे जाओ तो दुख मिलत है और सुखिया के लगे जाओ तो सुख मिलत है। बहिनी हो, अब खड़ी ना रहो, भैया वैया आवे वाले नहीं ना, ड्यूटी गए हैं। ठीक है भौजी, कौनो बात नहीं ना, सोचत रहन एक बेरी देख लेत भैया वैया का, पता नहीं फिर कहियो बदा वदा होए देखे सुने का कि नहीं। अरे जाने मन, कहाँ जा रही हो अकेले अकेले? हे भगवान, एक तो हम अपने दुख से परेशान हैं, दूसरे एक गुंडे मवाली रास्ता में हियाँ मिल गए। हे प्रभु, अब तू ही हमारा रक्षा करो नाथ। अरे मेरी जाने बहार, गुले गुलजार, जरा अपने सुंदर से मुखड़े से कुछ बोलो तो। ए भाई, ये तो देखने में बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारी लग रही है। अरे इस पर तो मेरा दिल आ गया है। क्यों रानी, चलेगी क्या मेरे साथ? हे भैया, हमका जाए दे, हम बहुत दुखियारी हैं, हमका परेशान ना करो। हमरे लगे धन दौलत रुपया पैसा कहूँ न कुछ नहीं ना। अरे मेरी जान, हमको रुपया पैसा धन दौलत नहीं चाहिए। अब तुमको देख लिया है जब से ना, तब से बस तुम ही तुम रहती हो मेरी निगाहों में। आजा आई बहार, दिल है बेकरार, ओ मेरी जाने बहार, तेरे बिन जिया न जाए। हे प्रभु, अब हम का करी? कैसे इनके सबसे अपने पीछा छुड़ाई? अरे स्वप्न सुंदरी, तुम जितनी अच्छी दिखती हो, उससे कहीं ज्यादा अच्छी तुम्हारी सुरीली मधुर आवाज है। तुम लोग ऐसे नहीं मानने वाले हो। अकेली औरत को देखा नहीं कि छेड़ना चालू। क्यों बेचारी को परेशान कर रहे हो? अरे भैया, ई तो पुलिस आई है, भागा, भागा यहाँ से। अरे चल भाग, नहीं तो फिर अब 1 साल के जेल का हवा खाए के पड़े। भाग यहाँ से, भाग। अरे साहब, हम छेड़त नहीं रहेन, हम तो कहत रहेन बहन जी कहाँ जाए के है, चलो हम पहुँचाई देई। हाँ सालो, हम तुम लोगों को अच्छे से जानते हैं। क्या चाहते हो तुम लोग? इसको लूटना चाहते थे अकेली देखकर। तुमको लगा इसके साथ कोई है नहीं? अरे मैं हूँ इसके साथ, मैं। अरे गलती होइ गई हुजूर, माफ कर दो साहब, आइंदा से ऐसन गलती ना होए, हमरे लोगन जात है। चल फुट साले यहाँ से, नहीं मार के अभी हड्डी पसली एक कर दूंगा तुम लोगों की। अरे साहब, हड्डी पसली न तोड़ो साहब, जात है हमरे लोगन, जात है। ले इन बहन जी से माफी मांगो अपनी बदतमीजियों के लिए, नहीं तो अभी हवालात की हवा खिलाऊंगा सालों। ठीक है साहब, ठीक है, मांग लेइत है, माफ कर दो बहन जी, हमरे लोगन का माफ कर दो। ए साले, तुमहू मांग लो माफी, नहीं तो साहब अब्बे जेल में डाल दीहैं। हाँ, हाँ, माफ कर दो बहन जी, माफ कर दो। आप अकेली इस हालत में इस छोटे से बच्चे को लेकर क्यों निकलती हैं? आपके साथ में भी कोई नहीं है, मैं देख रहा हूँ। अकेले कहाँ जाना है? चलो, मैं पहुँचा देता हूँ। अरे साहब, हमका कहीं नहीं जाए के है। कहाँ बताई हमका कहाँ जाए के है? हमार कहीं घर दुआर नहीं ना। हम बहुत अभागिन है साहब, बहुत अभागिन। ये औरत तो अच्छे घर की लग रही है और देखने में भी सुंदर है, ठीक ठाक है। इसके गोद में एक छोटा सा बच्चा है। आखिर ऐसी क्या इसमें बात हो गई कि घर से निकल आई है? देखो बहन जी, अगर आपके घर पे झगड़ा लड़ाई हुआ है तो चलो, मैं सब निपटारा कर देता हूँ, माहौल शांत हो जाएगा। आप अपने घर पे चलिए, मैं छोड़ दूंगा। हे साहब, हमार कौनो घर दुआर नहीं ना साहब, हम अकेले हैं दुनिया में। हमरे पति ये दुनिया छोड़ के चला गए, हमका मेरी छोटी बच्ची का छोड़ के। अब हम कहाँ जाई बिटिया के लिए साहब? न नैहर में ठिकाने है, न ससुर में ठिकाने है। आपन लड़का लेहे दर दर मारी मारी फिरत हैं साहब, कहूँ ठर ठेला मिल जाए, कुछ नौकरी चाकरी काम धंधा मिल जाए साहब, यही के तलाश में हम घूमत हैं। अरे, आप इस छोटे बच्चे को लेकर कौन सा काम करेंगी? आप तो काम करने की स्थिति में भी नहीं है। क्यों ना मैं इससे शादी कर लूँ? मैं भी अभी शादीशुदा नहीं हूँ, मेरी शादी नहीं हुई है और ऐसी ही खूबसूरत पत्नी की तलाश में मैं था, मगर मुझे कहीं मिली नहीं। और मैं अगर इससे शादी कर लूँगा तो इसका भी घर परिवार बस जाएगा और इस बच्ची को भी बाप का सहारा मिल जाएगा। मेरे माँ बाप तो नहीं मानेंगे, लेकिन कोई बात नहीं, मैं उनको मना लूँगा। पहले इस लेडीज से तो बात करके देखूँ। देखिए, आप कहाँ कहाँ इस बच्ची को लिए ऐसे ऐसे घूमेंगी? जमाना बहुत ख़राब है। एक जगह तो मैंने आपको बचा लिया, अब हर जगह मैं थोड़ी पहुँच पाऊँगा बचाने के लिए। एक काम करिए, हमारे घर चलिए। हमारे घर पे हमारे माँ बाप और एक बहन है। अभी मेरी शादी भी नहीं हुई है और कोई है भी नहीं काम बूत करने के लिए। तो आप चलो, वहीं थोड़ा बहुत जो होगा अपना करना मेरी बहन और माँ के साथ में, और वहीं रहना। आपको छत भी मिल जाएगी और जो है रहने खाने का ठिकाना भी हो जाएगा। ठीक है साहब, आपके एहसान हम जिंदगी भर नहीं उतार पउबे साहब। हमका हमरे लड़का बच्चा का छत और खावा मिल जाए, प्रभु ले चलो। है, फिर चलो मेरे साथ। अम्मा, ए अम्मा, बहरे आओ अम्मा, देखा तो के आवा है? के आवा है बेटवा? ई के हुए? तुम्हरे गोद में लड़िका आया है, एक ठी मेहरारू है। केके मेहरारू लड़िका हो भैया? अरे अम्मा, तुम्हारा पतोह है, तुम्हारा पतोह। देखो तो, कौनो इनका परी से कम है? और देखो, एक ठी लड़िका है छोट के गोद में ही। सुनो, तुम हमरे अम्मा से अबहीं कछु बतइहो ना, हम मौका देख के अपने अम्मा का समझाई बुझाई लेबे। हम जौन कहब हमका कहि दियो। ठीक है साहब। हो भैया, घर भरे के चुपके चोरी तुम बियाह किहे रहे हो और हमरे लोगन के खबर तक नहीं लगी। यही नाते इतने दिन से कहत रहन, "भैया बियाहवा कइ लियो, भैया बियाहवा कइ लियो", एक से एक बर देखुआ आवत रहे, तुम भी नहा किए तो जात रहे हो। और का भैया, जब बियाह करे का रहा, करे रहे हो, और भौजी इतनी सुंदर ही है, तो तुमका बतावे के नहीं चाहत रहा घरे? हमरे लोगन जौन बाटे अच्छे से आपन तर तैयारी करी तो भौजी का स्वागत का है। हाँ, हम बुआ बन गए हैं। अरे अम्मा, हम बतावे का भूल गए हैं। जौन बाटे ले जाओ, जौन बाटे अपने पतोहे का घर में बैठाओ, देखो नतनी है अम्मा, लेओ अपने गोदी में है। हाँ भैया, मुला पहिले न बताई दिया रहा तुमका, तो हम कुछ तैयारी किए होइत। मुला हमरे समझ में तुम्हार बात आवत नहीं ना भैया, बात कुछ और है। ए माई, हम ज्यादा छुपाए नहीं पउबे, तुमसे हम सच्चाई बताई देत हई। मुला हम शादी करबे तो यही लड़की से करबे, नहीं तो हम पूरी जिंदगी कुंवार रहबे महतारी। का भवा भैया, बतउबो तो हमका कुछ। अम्मा हो, देखो, एकर पति मरि गवा है, ई बेचारी बिटिया के लेहे दर दर के ठोकर खात रही, तो हम एका रास्ता मिलन, गुंडे लोग छेड़त रहे, तो हम कहेन चलो हमरे घरे, और तुम्हारा सहारधारी केउ नहीं ना ए दुनिया में, तो तुम्हारा सहारधारी हम होबे, हम तुम्हरे साथ शादी करबे, और ये बिटिया का है बाप मिल जाए, और तुम्हरो अपन जौन बाटे जिंदगी पार कर देब हम ही। अरे तो भैया, हमार डराए वाली कौन बात है? जैसे हमार बिटिया है, वैसे इहो तो केहू के बिटिया है। हमका कोनो तकलीफ नहीं ना भैया। जैसन मर्जी, चाहे अंदर मंदिर में शादी बियाह कइ लियो, चाहे अपन घरे धूमधाम से शादी बियाह कइ लियो, अपन रहत दाओ, रहत रहे का है तुम्हरे दुई जने के साथे, हमारा हम का ले इरादे का है। हम कई दिन के हन भैया, जब तक हन तब तक हन। ए बिटिया, ऐसन मुँह काहे बनाए हो उदासी वाला? खुश होइ जाओ, हंसो मुस्कुराओ, हमका तुमसे कौनो तकलीफ नहीं ना। तुमका पतोह नहीं, अपन बिटिया समझ के रखबे, अपन बिटिया। हाँ बहिनी, केहू के भला होइ जाए हमरे परिवार से तो हमा कौन बुराई है। अपन सोच बदले के चाही बहिनी, सबका जौन बाटे यही मेर करे के चाही। तो बच्ची, जाओ अपने भौजी के कोठरी उठरी सजाई दिया और जौन बाटे एक डिब्बी सेनुर उठाई लाओ, तुम्हरे भैया मांग में भर दे, बस बियाह होइ गवा, अपन बाद में पार्टी सार्टी कई जाए। ए भैया, खूब चटकोर का सेनुर भर दे दुलहिन के मांग महिया, जौने एक रंग कबो फीका ना पड़े। तोरे दुनो प्राणी के जोड़ा सदैव सदैव ऐसे बना रहे। अरे यार, अब तो हंस दिए तू। अब तो देखा तुम्हरे सूनी जिंदगी में हम रंग भरी देहन। आ ई रंग कबो फीका पड़े वाला नहीं ना। हमार देखा घर परिवार तुमका सबे अपनाई लिहिस। हम तुमका इतना प्यार देब, इतना प्यार देब कि तुम सब कुछ भूल जइहो। एक बार मुस्कुराई देव। तब से आई हो एकदम उदास उदास रहा थी हमेशा। तुमका देख के बिटियो उदास होइ जाए। हाँ, नाही तो। ए भौजी, एक बार हंस देव, देखो बिटिया एकदम उदास होइ गई है तुम्हरी नाय।